जब दर्द नहीं था सीने में, क्या खाक मजा था जीने में। यस बात यह तो चकुइया भोंक देब छतिया में तोहरे, बस जिंदगी में दर्द ओराबै न करे। उतरा नीचे, आव हेरौ। अब ई कौन जबरदस्ती हुआ तोहार? आखिर यक्कौ मिनटवा हम्मै तू खुश नाई देख सकती हो, मन फैला। पत्नी हुआ कि पनौती हुआ तू? यहीं से चलिन जाए तू इज्जत से, ना यका जान लियो कि मेहरा मर्द कहियो कहियो मर्दात है। अब्बै जब पाड़े मर्दाइ गए तो परलय होइ जाई, परलय, यका जाने रहो। आज तो परलय होई के रही। 10 साल होइ गए हम्मै सुनत सुनत, देखे ना या देखाइन दियो तू परलय, अब मर्दा जाओ तू। यस है मन फैला देवी कि गजोधर पांड़े अहिंसा के रास्ते पर चल रहे हैं, अहिंसा के पुजारी है। रास्ता से भटकावे के कोशिश ना किहू, नाई तो झेल नाई पैबो एक मिनट। तो नीचवा उतरबो कि हम ऊपर आ जाई? अरे रहै दियो मन फैला, वतना ऊंचे चढ़बो कहूँ कमर उमर लचक जाई तो अलगै खेला होइ जाई। छोड़ दियो पांड़े कहिया, आखिर तोहार आपन निजी आदमी हुआ, काहे हाथ गोड़ धोए के इनके पाछे परी रहत हो भाई? अब हियाँ खेतवा में आपन गावत बजावत है तो उहौ नाई बर्दाश्त कर सकती हो तू। अरे काका, ई नासकाटा चुरई झुरवा है, एकर हरामपन अबहीं तू जान नाई पाया है। खाली गौनई तो गावत बाटे पांड़े, 2 घंटा से ही हम आलू खोदित बा, पांड़े गौनई सुनावत बाटे। हम तो नाई देखेन इनके कौनो हरामपन, आखिर काहे ई चाकू छुरा लइके इनके ऊपर चढ़ी धावत बाटे तू? का बताई दी काका, फेसबुक पर चैटिंग करत रहे एक ठो मेहरारू से। अब वसे ये रोए रोए कहत रहे कि हमार बियाहवे नाई होबे आवत बा, कुछ दया दृष्टि करो हमरे ऊपर। उहे इनके ऊपर दया दृष्टि देखावे आयन है हम। को पांड़े, अब तू बड़े रंगीन यार। अरे अब उमिर अवस्था होइ गए बा, अब तौ संतोख कइ लियो कि जिंदगिया भर यही फिराक में रहबो। हाँ पांड़े भैया, ये सब लड़कवो तोहार सज्ञान होए लागे, समझे बूझे लायक होइ गए। अब तुहैं ई कुल करम छोड़ के भगवान में ध्यान लगावे के चाही। का यार तू लौंडई करे पुतारू होइ गए एकदम से, यका कुल छोड़ दो भैया। नाही काका, ये महिला साफे साफ झूठ बोल रही है। हम भगवान का इतना बड़ा भक्त हो गया हूँ अब कि सवेरे संझा दोनों जून मंदिर जाता हूँ, घंटन माला डोलाता हूँ बैठ के। ये सफेद झूठ बोल रही है, एक शरीफ आदमी के ऊपर गंदा आरोप लगा रही है ये औरत। मंदिर के नाव पर तू कहाँ जात है, का हम बहुत नीक के जानित है। झूठै तो हम नाई बोलित कबो। आओ काका देखो मोबाइल में, आओ एह लगा रे, तुहू देख लियो कि काव काव बतुआत रहे कि देर से ये। हाँ हो पांड़े, सहिन तो होए। ई कवन मेहरारू होए भला जौन 2-3 घंटा से तू लपटियान रहो? यमहन तो रोवे वोवे वाला इमोजी भेजा है हो। सही कहत बाटी मन फैला। तब ई तुहैं कैसे पता चल जात है दादा कि कैसे हम चैटिंग फाटिंग करत रहेन? आखिर कबो तो हम्मै ढील दे दिन करो एक आध मिनट खाती, कहूँ हंसी मस्खरी थोड़ बहुत कइ लेई कि हरदम चढ़ेन रहबो धई काय? जब दयु हमें तेज दिमाग न देहे होते ना, तो अब तक तू पता नहीं का कर डरते हो। हमहीं से बतुआत रहे तो 2 घंटा से। हम बहुत दिन से तोहार हम ई कुल कदर्थना देखत रहन, तब हम लगाएन है जुगाड़। नहीं, नहीं काका, ई गलत है, ये धोखा कीन है, छल कीन है हमरे साथ में। पहले यही शुरुआत कीन है, जब ये कहिन कि हमरे आदमी का मरे 3 साल होइ गए, हम अकेला बाटन, तो हम सोचा कि लाइन क्लियर है, तो काहे नहीं लगे चाल चल देई, चाहे आई आम, चाहे जाई लबेदा, तो हम पत्ता फेंक दिया। हमार कौन गलती है काका? पांड़े जी, तोरे बारे में कुछ कहे लायक नहीं भैया, हम तो कुछ बोलबे न करब आज के बाद। तू बड़े गुरु बनइयो भैया। अब जौनी में निपट पाओ भैया, निपटो, तोहार आपन मेहरारू है, हम ये झकसम नहीं परा चाहित एकदम से। अरे नहीं चिरौंजी काका, यह मेर छोड़ के न जाओ, नहीं हमार दुर्गत हो जाई। देखते नहीं चाकू वाकू ले है, अब कहूँ सही मार दे तो काम 35 हो जाई हमारे यही लगा रे। पांड़े जी, यस है कि छिनरई करे के यक्कै इलाज होत है, मारो। दुनिया के कौनो कोने में चला जाओ, अगर लंगोटी के ढील मनई हो तो बिना मार खाए रहबो नाई। दूसरी चीज, सोशल मीडिया जवन है, ई बड़ी खतरनाक चीज होए। जब एकर बुद्धि विवेक से इस्तेमाल करो तो बड़ा फायदा है। अब नाई जाओ कहूँ गड़बड़ान्यो, अरे तो भैया हाथ गोड़ एक्कौ सम सोझ नाई रह जाई, मनई छोड़ के पुलिस तुहैं कांड़ी खूब नीक का। अभी तोहार पारिवारिक मामला हो, यह बीच में हमें पड़े के नाहीं चाही, लेकिन खाली एतना कहब मन फैला कि हथवा लात का इस्तेमाल किहू, चाकू छुरा ना उठायो, नाहीं फिर 10-5 रोज खटिया बुक होइ जइहैं। कुछ हुआ तो गाँव के दमाद हुआ, इनका थोर बहुत तो सम्मान रहा इनका चाही। नहीं, नहीं काका, तू जाओ, तू जाओ, आज के बाद इन्हें हम मोबाइल चलावे लायक छोड़बे न करब, इनका दसों उंगली काट डारब हम।